दादा। अरे, आओ, जचकाई दे, हाँ? आओ दादा भले है। हाँ, हाँ, तोहरे दादा से भले। कैसन कांखत है? अरे, अरे रे, पेट सारा मने पिराता। काहे पेट पिरात बा? अरे बेटवा, का बताई, अब जानत है ये है कि बेटवा पतोह आज 4 महीना से बाहर चला गवा है। अब जानी ला खाए बिना हियाँ मरत है, 1 रुपया उन्ने सालन देते नहीं। अब हमार बूढ़ा, हमरे बूढ़ा 4 महीना से अपने नैहरे डेरा जमाइ लिहे। बतावा, पोई अपने हाथे, आग नाहीं बरतई सार, फूका फूका चूल्हा में नाहीं बरतई। बताओ, आँखी सार फाटइ लागत है धुआं से। अरे राम राम, अब पेट सार पिरात बा। अब इन घाम में चली हम बार के आगे फूकी, तब जाके दू रोटी मिले। हाँ दादा, बुढ़ाई में चूता उठाए उठाए चूल्हा फूके पड़त होए। का रे सारे, तोरे बोले तमीज बा ना, बुढ़ापा कैसे कहा जात है? अरे दादा, आखिर में चूल्हा का ऐसे ही नहीं फूकते हैं ना, बुढ़ाइन फूका करात है। हाँ, तो फूका तो नहीं करात है। अब उहई बतिया करात है ना। बना बनान मिले, बस खाए के लेटा रहे दिन भर। तब आज कई रोज से खाए है? अरे, का बताई? हाँ, परवा के खाए है जान। परवा के तू जुदा खाए है? हाँ। अरे यार, हम तुझे पड़ोसी है तो कम से कम तो हाँ बतावे न चाहे। अरे, का बताई, सोची सबके बाकी नहीं बा। के दे थोड़ा वैसे ही। अरे राम रे, पेट सारा अपने पिराता। बेटा, हमरा लगता बीमार हो जावे। जाई लियाई खाना। खाना रहाई दे, रहाई दे बेटा, रहाई दे। झेल लिया। अरे मर गया बे। होई गया, मराई दे, मराई दे। मर जाबे वाला, उन्हें हमारे लहास देखिए कम से कम। पैसा कौड़ी नहीं बेचते हैं। अरे कुछ नहीं, 1 रुपया जहिया से गवान जहरो खाए के नहीं दी। एक बात बताई दी, अरे 15,000 रुपया के नौकरी करत हैं, मेहरारू गदेला जब बोलाए के लइ गई ससुर तो का पैसा भेजी तो है, हाँ? तब इन्हें 4 दिन हगनी मुतनी में सब खतम हुई जात हो। तब इन्हें बजा सोचे चाहे, अरे कम से कम रमेश के तो सोचे चाहे, मेहरारू लिया कि नहीं जाए चाहत रहा। का बताई, कौनो मनवई नहीं बे, सोचे भतरा जात बाटे त हमहू रेंगी जाई। बहुत मजा ही आए बम्बई में। अरे, तो वो तो चाहबे करी कि भतारन के लगे हमेशा रही। ओना तो समझे चाहे तोरे बेटवा राम के। अब नाही समझन तब का करी? सोच पतोहिया, चलब तो हुआं जींस पहिरब, टॉप पहिरब। हाँ, बात सही कहत है। आजकल फैशन सारी दुनिया में। अरे दादा, एक बात और समझबे, उधर तो चड्ढिन पर रहती बम्बई में। अरे सारे, ते कहिया देखे चड्ढी पर रहती? अरे गा है बम्बई ने। अच्छा, करे तो वहाँ पतोहियो ऐसे ही होए। तो कौन भरोसा, घरे से निकल के फैशन में चलत होई। फैशन उन्हन के आगी लगी जाए, जल जाए हुई में। बतावा, और बेटा अब फिर जाई तब खाना ले आई। हाँ, ले आई देता, ले आई देता, चुप्पे चुरा के, अपने माई के झिन बताया। अरे माई के का बताऊ, मेहररुआ सबसे खतरनाक परत है। त मेहररुआ खतरनाक ही बा। अरे पूछे ने, वही बनवत है। हाँ। लेकिन हो जब हु के समझाए बुझाए ले। हाँ, हाँ बेटवा, लेकिन अपने बाबू और माई के जिन बता, नहीं देखत है ना कितना मजाक उड़ावत थी। तहार बाबू, तहार माई तो जान ला मार गरिया ऊपर करी। अरे हो, ये टेंशन ना ला, जाने। हो गया, जाई तब। अरे जा बेटवा, पेट फाटा जाता बिना खाना के। नहीं, टेंशन ना ला, लेके आवत है। चला, भला गवा बन गया, दू रोटी मिल जाए खटिए पर। अरे का बे? अरे मोरी बपैया रे, ई तू कहाँ लेके खाना चल दिहे है? इही पगला के लइ जाते केहू के पेट ही भर है। हाँ, हाँ, केकर पेट भरबे? तू तो एक थरिया ठुसबई करबे, दूसरे के लागत है लेके जात है। आ काहे खातिर लेके जात है? अरे नहीं जानत हियो तू, कहत है काका ने आज 4 दिना से मरत हन खाए बिने। मरई चाहे उखड़ई, हमसे नाही मतलब बा। आ उनकर बेटवा और पतोह अतनी अतनी गड्डी उहाँ बम्बई से भेजी त तारे गड़िया में भरी ही का? का बतला दे, सुबह सुबह बतला, तोरे लाज शरम नाही आवत बा। हमारे लाज शरम काहे के आवत? और इनके बेटवा के लाज शरम के जने मुर्गा को मारत हैं। हाँ? आ तहार खाना दाना जरूरत नहीं। अरे सुनबू बतिया, सुनबू ना, गज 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 जैसे पंपी सेट वाली मशीन चलै लागत है। चुप रहा, का कहा वहिया है? कहत है, हाँ। अरे बुढ़ौना के लगे क्यों नाही ब्या? यानी चलत है, खाना पीना खवाए के अपन सेवा फेवा कई के ने है, जमिनिया लेवा जे कब्जिया, नामे के करवाई लेवा जे, तू है पगला क्या? कहो, और बेटवा पतोहू बुढ़िया, कहाँ के ना हुए? अरे, आज 4-5 महीना से बुढ़िया नैहरे दसाए हैं, बुढ़वा के नामे सब संपत्ति बिया। तो का बुढ़वा लिखे के तैयार हुआ? अरे, पहले मिलबू तब न काम होए। अचारवा लेहे हा? अचार उचार लेहे है, रोटी नाही बनाई है, दिक्कत कई दे। जाओ, कह दे दादा के, कि खाई ले दादा आज, काल तक के परेठा ले जाओ। हाँ, देखा। लेकिन हाँ, कह दे कि देखा दादा सेवा करत भूले न। अरे दादा ना भूली, भूलत यौ तू, तोहरे पास दिमाग रत्तू नाही बे खोपड़ी में। जा, जा, जा ले। जाई तब ना? हाँ, हाँ, तो जा। का लालच में आई गई ना अब। जाई क्या? जा। सही, यही बुढ़ऊ लिखी ही कथऊ ताके फुसलावत हैं। अरे अल्लाह। ला, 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 ला। बड़ा सुंदर है। बहुत मस्त महकता। जान, ई काहे को चावल है? अरे, सोनम के चावल है, अब का रोटी नहीं बनी रही। अरे, कौनो बात नहीं, रोटी चाहे बनी रही छन, पर भातवा चावल खाए में बहुत मजा देत है। एक काम करी, एके तोप के हम रख ले, अब हाँ, 2 मिनट में नहा ले, तो खाई ले। अच्छा, रख ले, तब खाई ले, हाँ? हाँ, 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 ठीक है बा। अब पता चली खा ले, नजर टोना मार दी, तो मर हेराई जाइत होई है। एक चीज बात जानत हो दादा? हाँ, हाँ, हाँ। कहत है, यार बेटवा, अब तो काहो लाना ही है। सही कहा। इतने सारे कौनो लायक नहीं है। बताओ, हमके एह उम्र में पता मरे छोड़ दियन कि बुबा, मतलब बाबू मर जाए हमेशा के लिए। अरे नाही, बस खाना दे दा, यही भगवान नाही, दबाई दे, आओ, आओ, बढ़िया से बैठ गया। ओ लग गया, ओ लग गया, ओ लग गया। नाही। ओ लग गया। अरे नाही, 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 नाही। ओ लग गया, नाही, ओ लग गया, ओ लग गया। अरे, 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 पेटवा तो सार बर्रत बा। देखा, देखा, सार कितना सेवा करता हमार बेटवा। ओन्ना से तना कर, हम तो इहे दिखात बाटे। अरे, बस, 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 बस कर, बस कर। बहुत देर की मीजत है, आधा घंटा हो गया। अरे, दबाव, दबाव। अरे, हो गया, रहाई दे। कह जा, ए बेटा, ए बेटा, एक काम कर तू। बस कर, बस कर, आधा घंटा हो गया तो दबावत गोड़। अरे, तहार बुढ़ापा आदमी की ना सेवा कर, केकर सेवा कर, बताओ पहले। अगर ऐसे सेवा करत रह मने, तो एक दिन तो मेवा मिलिन जाए। अरे, कौन मेवा मिले वाला बा गरीबे आदमी के? अरे, गरीब भले है, लेकिन सेवा के मेवा एक दिन जरूर मिली। का मिले मेवा? अरे, एक कुछ नहीं, देखा था ना बेटवा, हमें उम्र में मरे पड़ा है। जब तू हमार सेवा करता, तो चिंता झिन करा, रच्चे चिंता झिन करा। हम पूरा आपन जमीनिया ना तोहरे नामे कइ दे। का कहते? अरे हाँ बेटवा, अब जब उनने सारे मरे बूढ़ा, मरे बूढ़ा के मारे छोड़ के चली गई, तो हम आपन जमीन तोहरे नामे कइ दे। तू ही सेवा कर हम। ऐसी पसमेरवा बने बने खवावे, जमीन तोहरे नामे करवा। सही कह दे बा। हाँ हो, का झूठ बोलत है? आखिर में जमीनिया मर जाब तो होए का? हाँ, बात सही कहत। ए, तब तो हम आओ चपक सेवा करत। कहत है, आन दिना मेहरारू के भेजे। मेहरारू, हाँ, हाँ, सही कहत, मेहरारू के भेज दे। हाँ, तब जाई हम।